इन्हन अपने आप के बहुत पढ़ैया लगावत हन। चली इन्हन से कुछ सवाल पूछी तो बताई। तोन्हन बहुत पढ़ैया बनत है, तोन्हन से कुछ सवाल पूछी, बताई लेबे? हाँ पूछा, हाँ बताई ले। चल अच्छा बताऊ, जौन चांद पर पहिला व्यक्ति नील आर्मस्ट्रांग ग रहा, तो जौन उहाँ चाय बनाई के पिए रहा, तो उ महारानी चाय बनाई के पिए रहा कि 555 चाय रही उ? नहीं बतावा? का पढ़े थे? ए बहुत उड़ रहा है, ये हमसे पूछे, हम बताई। चल तई बताऊ रे, जौन न्यूटन के ऊपर सेव गिरा रहा, ओके कौन मरीज खाए रहा? शुगर ओकरे भ रहा कि कैंसर भ रहा? बताओ। नहीं बतावा, नहीं बतावा। अब चल तई बताऊ, एक ठे 18 साल के लड़की बा, तो बताऊ ओकरे अम्मा का नाम बा? नहीं बतावा, नहीं बतावा, थोड़ा तैयार होता। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?